अच्छा बिट्टी, ना तोर बियाह भय बा, ना गौना भय बा, लड़किया बच्चा कै ठी है? अरे सारे, पागल है का तो? ना बियाह भय बा, ना गौना भय बा, बिना गौना बियाह के लड़की बच्चा होई? मुनीम। हाँ सेठ जी। इतना पैसा गाँव वाले लइ के यहाँ सब उधार बाँट दे हैं। अरे कुछ ख्याल बा वसूले वसूले का? केवल तू झउआ खाए के पड़वा से ओलरा रहबा बस। अरे सेठ जी, 2 दिन जाए के गाँव से लौटि आवत ही, केउ मिलते ही ना बे। केकरे यहाँ गए रहे गाँव में? गाँव में गए रहे, हम बतावत है, बिल देख के बताई देई। बता, बता। एक जने झगड़ू हैं, इनकर बाकी 1500। 1500? हाँ, अच्छा, हटू हैं, इनकर 2000। रुक, रुक, पहले झगड़ू वाले में 500 बढ़ा सारे। चलो ठीक है, 2000 होइ गए। और केकर बाकी बा? चाहटू का है 2000। ओमे 300 बढ़ाई दे। और हम जाने न पावे। चलो ठीक है, 2300 होइ गए। हाँ, और? बंटी का है 2400। ओका सारे का दे दे बंटी एक तो। अरे सार आए रहा है घर, गोड़वा पकड़ के रोवे लाग। तो ले वाले तो रोवे करही ना, कौनो चीज हो हमसे पूछ लेवा करा। बढ़ा 500 कम सारे के तो। चलो ठीक है, 24 5 2900 होइ गए। हाँ। ठीक सेठ जी। और केउ बाकी बा? नहीं, बस तीन ही जने के। अच्छा, तो आज के हम गाँव में गए रहे, झगड़ू और बंटी नहीं मिले रहे, चाहटू मिले रहे। बात, गरीब मनई पैसा मत देवा करा। वो सारे लइ लेही ना, कितना बहाना बताई, आ कौनो काम करे जाबत बहाना बताई, बीमार है। अब चल के पहले पैसा वसूला, केकरे चलबा आज? चला आज उनके खिए, चाहटू खिए। चला, ना दे सारे ना मार के खोल ले। चला ठीक है। चली? चला। चला। चला बताई यार, चला। आज जौन है, जौन पैसे बढ़ाए हा, कौनो बताया जिन, थोड़ा बढ़ाई बतउबे। अच्छा सेठ जी। रोही, हाँ। ये जौन पैसो बढ़ाए, ये का हम लाई लेब का? ये पेमेंट ना पहुँचे का? अच्छा ठीक से। ये तनख्वाह ना पहुँचे? नहीं, नहीं। तू फ्री में हमारी नौकरी करत है? अरे सेठ, काम रहा। रहाई खोई कायदे से रहा, नहीं तो है ने 50 नौकर तेल लाओ, समझा? अरे सेठ जी, हमारे क्या कमवन कर पाई ही, जैसे हम देखत भालत ही घर दुआर। का करते? अरे पूरा घर दुआर देखत ही। पैसा गंवाई दे, कुल एक वसूले है। जेका पैसा दे, ओकर हिसाब रखे ही। तनख्वाह पर रखो, रहे न चले, खाना तनख्वाह मिले बस। अरे बाबू, देख आराम से। अरे बिटिया, तबीयत ज्यादा गड़बड़ाई गई बे। बनवारी सेठ के कर्जो देइ बाटे, लिया ही। और तोहरो बियाह शादी करे के बहुत टेंशन बाटे। तबीयत तहार ठीक हो जाए तब शादी बियाह किहा जाना। पहले आराम हो जाए, तबीयत ठीक हो जाए तब किहा शादी बियाह। आराम करा, हम मीज देते हैं। अरे बिटिया। हाँ सेठ जी। जौन पैसे दिए है ना, हाँ। ओमा एक एक जीरो बढ़ाई देवा करा। अच्छा, एक अच्छा। गरीब आदमी है, हाथ गोड़ जोड़ही सारे। हाँ। कम से कम जौन बढ़ाए रहा, वो कम कर दे, अपन पैसो मिल जाए। हाँ, सेठ जी, बड़वार दिमाग तो सही लगाए। बड़वार होए के तरीका इहे ही है। अच्छा, अच्छा। ईमानदारी करबा ना, तो खाए बे मर जाबा। चल के पहले के रही वसूला सारे के बताई फिर, ठीक बा? जा बिटिया, जा। सेठ जी। हाँ? आप यहीं रुके बैठे, ओकरे बाद हम देख के आई बा कि ना वो अंदर। देख के ना आई, बिना पैसा ले आज ही सारे के कुछ बढ़ाए के बता, ठीक बा? ठीक है, हम बढ़ाए के बताई देब, ओका अपने हिसाब से कर ले। जा, जा, बिना पैसा ले जी नहीं आया। हाँ, ठीक, ठीक। हाँ। सेठ, ये बैठा आप। ठीक, जा। अरे चाहटुआ। अरे के आ भैया? अरे मुनीम जी, आवा, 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 बैठे। तोका कुछ तोरे गाड़ी के ख्याल बा, तोर कितना बकाया बा, कब देबे कतई? सेठ जी हमका बार बार परेशान करते हैं, बोल। ऐसे काहे बोलत हा भैया, कितना बा हमार? तोहे ना ख्याल बा हम कितना ले रहे? बताए भैया रच के। बताए भैया रच के, चार दाईं दौड़ाए। तोहर बाटे टोटल 2300। अरे भैया, इतना कैसे होई है? तो 1500 लिया रहे भैया। 1500 लिया रहे, 2300 लिया रहे? 1500 लिया रहे भैया। ई बारे हम गरीबे सालन पैसा देत नाई। ले दा भैया, गोड़ पकड़ ले ही, दे दे भैया, दे दे। और दे दाई गांड फटत है। अरे भैया, ऐसे जिन बोला। काहे ना बोली? पैसवा तोहार दई देबै। अरे भैया, ये मारा पीटा जिन हमरे बाबू के, हमार बाबू के तबीयत ठीक हो जाए तो ओका पैसवा धीरे धीरे दई देही। ई के है हो? ई तो बड़ी निक लागत बा। तोहार बिटिया है का? हाँ साहब, हमार बिटिया है। तो बड़ी निक लागत बा। देखा, ज्यादा तेरा बाईस बतउबे ने, गंगड़िया में बसवा डाल खिलाई देबै। गरीब भले ही, लेकिन इज्जतदार ही। ए बुढ़वा, बड़का इज्जतदार है तैने, एका हमार पैसे चुकाए तैं, समझे? अरे भैया, हमरे बाबू कितना दिन चिल्ला, हमरे बाबू की तबीयत खराब है, धीरे धीरे तोहार पूरा पैसा दे देंगे। अरे, का बिट्टी, तोर बियाह उआ भा कि नाई? अबे नाई भवा बा। बस अरे, पैसा हम लेहे ही, उसी का मतलब तुसी? अच्छा, गवन ओवन गब कि ना बिट्टी? अरे भैया, तहार दिमाग सही बा कि नाय बताओ, बिना बियाह गवन आवत जात है? अच्छा बिट्टी, ना तोर बियाह भय, ना गवना भय, लड़किया बच्चा कै ठी है? अरे सारे पागल है का तो? ना बियाह भय, ना गवना भय, बिना गवना बियाह के लड़की बच्चे होइहीं? हम सोचे होत होइहीं। पागल ही है का सारे तू? अरे भैया, तू पैसा ले आई है, दुनिया भर की चाहिन करे है, तोहका पैसवा भर चाहे ना। अच्छा बिट्टी, तो एकदम निक लागत है ना, तोका देखे के बाद ऐसे मन कहता है कर्जवा हम माफ कर दे। अरे भैया, तोहरी नहीं है केहू नाइन, बहुत निक हा भैया। ए बेटवा, तोहरी नहीं केहू नाई। अरे का जिन सोचे तू हमार कर्जा ऐसे फ्री माफ कर दे। तोहरे बिटिया के मुँह देख के कर्जा तोहार माफ किहे ही, जाना? और डेराया जिन तनिका तू, कर्जा तोहार माफ बा, हम जाते ही। ठीक है, जा बेटवा, जा। बहुत सही हो, पैसा माफ कर दे, नहीं तो तोहरे मुड़े कर्जा लदा ही रहत जिंदगी भर। हाँ बिटिया, सही कहा तहू, जना माफ कर देहन, हमरे मुड़े टेंशन खतम होइ गई एक बहुत बड़ी। मुनिमवा सही बा, उहे उ जौन सेठवा बड़ा हरामी बा। उहे बनवरिये जौन है। तऊ दहिनाती। ओकर चाप चढ़ाए रहा तब आए रहे उ। तऊ। ऐसन करे बिटी, जा पानी लियाओ, हम चलिए आराम करी। ठीक बा, ले आवत है। सेठ जी, सेठ जी। का है? चला। कहाँ चली? घरे। अरे बतउबा, कुछ पैसा वैसा वसूल लिया है कि नाहीं? अरे चला, वही घरा बतावत ही। अरे घरे का भाई? ओकर बिटियो बड़ी निक लागे ना, पैसो हम माफ कर दे। एक बड़ा का मारम ना, दिमाग दुरुस्त हो जाए। सारा वो पैसा हमार माफ तू कर दे, चल सारे बताई दे। आइया गाँव पैसा वसूल के माफ कर। अबे चहटुआ, हैं? वाह, उठ साले। अरे क्या भैया? खर्राटा मार सोवत है साले ताई। बोलो। कौनो काम है का सेठ जी? काम का, पैसा मार का नहीं देता है? केस पैसा? पैसा तो हमार माफ होइ गयो बा। के माफ करे सर? तोहरे मुनीम जी। करे मुनीम? पैसा हमार सारे माफ कर बताई रे। ए चाटू भाई, जौन पैसवा ले रहा सेठ के, दे दे ना, माफ करतन भाई। डबल बाप के औलाद है का यार तू? सुन, पैसा तुरंत हमार अब्बे दे, समझे? ए चाटू भाई, पैसवा दे ना मानत हाँ सेठ। अरे भैया, गरीब साथे ऐसे जिन करा। अबे तो हाई कहि गया, पैसो माफ होइ गया। हम ना कहे, पैसा दे बस। तोहरे बात कोनो वैल्यूए ना आइबे। तू चाहत है का हम पैसा न देई? उ त तोहरे बिटिया के मोहना देखे हम वैसे मीठी मीठी बोल दे। अरे ससुर, पागल है तू। झगड़ू मारबा तू। अरे, रुका मुनीम, ई बताबे बुड्ढे, साले पैसा लेत की दाएं तो जाए तो गोड़े के छोड़, छोड़, मेरे बाबू, छोड़, छोड़, छोड़। उठा बाबू। अरे। ई के हो? इनका बिटिया ही और के है? तोरे कायदे से रहा हमरे दुआरे। आप बता दे, का बे? ये बताओ, ये तो पैसा मार दे। ये तो अपने लिए बतियाए। तो यार, हम तू बतिया ना। ए बुढ़वा, पैसा दे मार। पैसा हम दे दे। दे पैसा ना, मुनीम। एक अलग से अपने घर खींच के बताई दे। दोगला मुनीम रखे आ तू, ओकरे पास पैसा। चलो से। मुनीम। पैसा, पैसा दे, घुमा दे। हट, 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 हट। मार, चश्मा दिखा दे। अरे चश्मा। अरे, अरे भैया। ससुर। नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे हैं फत्तूपुर स्टार बॉय चैनल में आपका स्वागत है। भैया हरे, अगर ये वीडियो आप सबका अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और शेयर करे जिन भूले जाए। भैया हरे, बहुत मेहनत लागत वीडियो बनावे में। अब गुरुजी हमरे बताई दी वीडियो के निष्कर्ष के बारे में। भैया, जेकर पैसा लेहा ईमानदारी से दिहा, हमरे की ना बेईमानी जिन किहा, ना जौन हमार हाल बा, ये आप सब हाल होए, गरीब मनई जिन सता भैया। जय हिंद, ठीक भाई, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।